कइ लो भजन चली जइहैं जवानी, कइ लो भजन चली जइहैं जवानी। जियो जियो बड़के बप्पा। जइहैं जवानी चली जइहैं जवानी, कइ लो भजन चली जइहैं जवानी, कइ लो भजन चली जइहैं जवानी। अरे गोड़वा कहै हम तीरथ करबै, गोड़वा कहै हम तीरथ करबै, हथवा कहै हम देबै दान, रटै मोर जिभिया, राम राम रटत मोरी जिभिया। ओम फोम बड़के बप्पा, धर्राटे काट रही हो। धतरी पनसाखा सारे नहीं का, का कहे धर्राटे काट रही हो? का सारे हम लेडीज होई रे, जो काट रही हूँ? अरे बड़के बप्पा, रहे हो के बदले रही हो निकरि गवा तो का करी, चमड़ा के जबान है, फिसल जाते हैं हुआँ हुआँ। लेकिन मजा आइ गा बड़के बप्पा। हाँ, मजा तो आइ गवा, लेकिन आए रे कलुआ, ओ कलुआ, मोटकी नाई देखात है, कहाँ है? कौन वाली? जौन उ दिनिया सुकवा बजरिया से लाए रहो, तौन वाली मेटकिया? अरे, ओमा तो पिसान भरा धरा है। धतुरी मुहंगर ससुर चोदे नहीं के सारे। हम पूछी थे मने कि मोटकी कहाँ गए, वो सार मेटकी के बारे में हमका बतावत है। तो ई मेर पूछे होते कि तोर बड़कई अम्मा कहाँ चली गई है, तुहूँ मेटकी मोटका बतावत हो। अरे हाँ, हाँ, तोर बड़कई अम्मा है, मारे हुआँ। अरे, कहाँ गए हैं, देखात नाई है। अब देखाई का, खाना वाना अपन खाइन हुइहैं, तो कहीं गई हुइहैं कहूँ पचावे टोला में यहाँ का कोई घरे। अरे कलुआ, अरे तोरे बड़की अम्मा के तो दिन मौज में हइये हैं, खात हैं बढ़िया ऐसे वैसे और दिन भर तफरी लियत हैं, खाली हमरे न गाड़ी में लूका देखाए रहत है हर घड़ी। अच्छा, अच्छा, हम जब घरे नाई रही थे तो ई मेर हमार बुराई होत है। देखो भैया, देखो, अब्बे इनका दोनों जने का लड़ाई लड़ाई मारी थे। अरे बड़के बप्पा, सब गलती तुआरे है हो, जान तो कहे। अरे कोनो नीक मेहरुआ देख के बिहाव किहे होती, बढ़िया पातर गोरहर, तुहूँ मार हुआँ मीटा डोल उठाए लाया हो। दादा, जो अरबरी मा कोई देख ले बड़की अम्मा कइहाँ, तो ऊ संकम होइ जाई, ऊ जाने कि मेहरुआ आए कि 10 कुंटल के डहरी आए ठाड़। तुका भवानी सिर के लइ जाए गई बहापुरी कनकाटा मुझर सा नहीं के कलुआ, का कहत है डहरी? रुक, अब्बे तुका लथार लथार मारी थे पूरी खन कटऊ नहीं के। का कहे रे पूरी खन काटे, डहरी होई, आए रे गई बहा डहरी होई हम। अरे बपई रे, बरवा उखड़ गए, बड़की अम्मा छोड़ दे हो, छोड़ दे, हमार बार उखड़ा जाता रे दादा, बहुत चर्रात है, बड़की अम्मा छोड़ दे, बड़की अम्मा छोड़ दे हो। चर्रात है गई बाहू, पुरखन कटो, बरवा चर्राए ना, अत्ती गई जब हमार बुराई कह रहा पुरखन कटो तो तोर मुहा नहीं चर्रात रहे, गई बाहू नहीं का। अब का कह रहा कि मीठा डोल होई, पुरखन कटो नहीं कहे। चलो देख लो गई बाहू कि मीठा डोल के ताकत कस होत है, पुरखन कटो नहीं कहे। अरे मोटकी छोड़, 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 ए मोटकी छोड़। अरे मोटकी, इम्मेर सयान लड़का का भला इम्मेर मारा जात है रे। अरे बिहाव करे वाला लड़का होइगा, घर में पतोहिया होए वाली होइगा, तुझे अभी अकल ना आई है रे, सयान लड़का की इम्मेर मारा जात है। छोड़। साच कहो, साच कहो, पत्ता सुट्टा हो, वो तो लड़का सही बात है, जस पढ़ियो तैसे पढ़ी, धोवे तो तुका वाला है। रुके रहो, पुरखन कटो, तुहू ले लेव आज, ले लेव आज हमरे हाथे से ती। यो पुरखन कटो, वो लड़का है, तू तो लड़का नहीं है, पुरखन कटो, जो ले ले, ले लो आज। ले ले, ले लो गई बाहू, तुहू ले लो, तुम पुरखन काटा नहीं कहे। ले, और ले लो, ये तमाचा पुरखन कटो नहीं कहे, लियो। अरे दादा रे, अरे दादा रे, अरे ओ गाँव वाले हो, अरे ओ टोला वाले हो, भैया बचाए लो रे दादा, मोटकी मारे डारत है दादा, हमका आज मार डारी रे दादा, बचाए लो हमका। अब्बे बचावत है, अब्बे टोला वाले तुका बचावत है, पुरखन कटऊ नहीं के देखी आज को बचावे आवत है। अब का कह रहा कि हर घड़ी गाड़ी में तोरे लूका देखाए रहते, ला खोल गइया देखी तोर कहाँ झरसी है गाड़, देखा लूका लगा रहे तो आपू झरसू हुई तोर, देखा। अरे दादा रे, अरे दादा रे, ए मोटकी हमका छोड़ दे रे, तोर पाँव पकड़े त हमका माफ कर दे। अरे दादा, तुसे सुन कोनो गलती होई गई रे, हम नहीं कहा है, यू कलुई गई भा होए तोर खिंचाई करत रहा है। का कहो गई बाहू कि छोड़ दे तुका, तुसे गलती होई गई, तू कुछ ना कहो, खाली कलुई कहे से। अब पुरखन कटऊ वजह पाछे ठाड़ हम चुप्पे सारी बात सुना है, पुरखन कटऊ नहीं का हमका उल्लू बनावत हो। तुआर गई बाहू आज अगर उठैया ना डार किया तो हमारा नाम मोटकी नाई है। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, यू का करत हो रे दादा, यू का करत हो रे बड़की जिज्जी, छोड़ो, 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 आपस में मार करत हो रे दादा, मर्दन का इम्मेर मारा जात है बड़की जिज्जी, छोड़ो। सुनो ललका, तुहू आज अपने घर का चली जाओ, तो कोई बात आज हम मानब ना। एका जले आज लथार लथार न मारब, तले हम छोड़ब ना, चली जाओ ललका, तोहरो घरी शुद्ध होई तो हम। अरे बड़की जिज्जी, अरे जिज्जी, अरे जिज्जी, ये सब का करत हो? अरे घर में युद्ध होत है रे दादा, अब नाई गति रह गई है बड़की जिज्जी। ए बड़की जिज्जी, तोर हाथ जोड़ी तो छोड़ देओ, इनमें घर में मार ना करो, मर्दन का इनमें ना मारो, नहीं तो टोला में अगर कोई सुनी तो तुम्हार बहुत बदनामी होई जिज्जी। नहीं ललका, तुम आज सिफारिश ही कहीं ना करो, ये रोज रोज के नाटक है, आज का धोई ले दो कर्रे सेती। अरे नहीं बड़की जिज्जी, ए जिज्जी, ए जिज्जी, हमार बात मानो, हम तुम्हार हाथ जोड़ी थे, तुम्हार पायन कहो गिर जाई, लेकिन छोड़ दे का, छोड़ दे, ना मारो। तो ठीक है ललका, ले तोरे बात से आज छोड़ी दी थे, लेकिन इसे पुरखन काटे से आज कसम खवाई दियो कि आज के बाद हमार बुराई ना करी, नहीं तो अभी अब से तो तोरे कहे छोड़े दी थे, लौट के हम छोड़ब नहीं का बताई दी हो इनसे। अरे ललका, ए ललका, कोनो में छड़ाई लियो, हम कसम खाई थे कि आज के बाद हम मोटकी का कुछ ना कहिबे रे दादा, हम कसम खाई थे। अच्छा बड़की जिज्जी, अब छोड़ो, छोड़ो, देखो कसमो खाई लेना, अब छोड़ो, उतरो ऊपर से, कचरे जात हुई इतनी देर से 5 कुंटल के ऊपर ही लदी हो। अरे भैया, ए भैया, तुहू सब है, तुहू सबसे बताई दी थे कि दूसरे के घर के सैगल झगड़ा न देखा करो। तुमसे खाली यक्के बात बताई थे कि राजेश कार्टून वाले के चैनल पर जितनी वीडियो होन करे उनका सबका देखा करो और राजेश कार्टून वाले के चैनल का सब्सक्राइब कर लियो और लाइक भी कर लियो और कमेंट में बतायो कि यह वीडियो कैसा रहा है, हैं?